जब कुएं खाई में गिर जाओगे ना, तो वहां पर से खुद निकलना पड़ेगा, कोई साथ नहीं देता है, समझ जाना। हाँ, सब कहते हैं हम तुम्हारे साथ हैं, कोई नहीं रहता है साथ। चली वीडियो वीडियो बना ली भाई। जिंदगी झंड होइ गया है वीडियो बनावत बनावत साला। वैसो भी झंड है जिंदगी। दहिया भैया बड़ी पिरात है आजकल, दहिया बड़ी सुस्ती है भैया। काम वाम करे मनई ना लागत है, बड़ी दिक्कत यह है। एक तो भाई वीडियो बनावत बनावत अब थक गए, वीडियो सीडियो ना बनावे मन का भाई। बनावे कहाँ मन का भाई, जब टैलेंट रहत है, हुनर रहत कौनो चीज के करे का, तबे भैया अच्छो लागत कौनो चीज करे में। जब कौनो चीज हुनरे ना है ना हमरे अंदर, करी का? तबो भैया कोशिश करे के, हार ना माने के चाही। मेहनत करत रहे, मेहनत करत रहे, कभो न कभो सक्सेस तो होबे करे। मेहनत करे से कभो हार ना माने के चाही। आज मेहनत करे रहबा, कल अच्छा दिन आए। अबहिन बुरा समय है, कुछ देरी बाद खत्म होइ जाए। हाँ सारे, चलिए भाई, कपड़ा सपड़ा गा है फाट। अरे कॉमेडी वीडियो बनाए, देखता है यार, अबे चलते ही बनावे। चलिए भाई, एक शूटिंग कैली वीडियो। हाँ। अब भैया वीडियो का शूटिंग है। शूटिंग भैया, बताई भैया, एक बात का बुरा ना मान्या, पैसा कमाए के भैया ना कुछ भी करे के पड़त है, बहुत कुछ करे के पड़त भैया, पैसा के टाइम बहुत कुछ करे के पड़त है। हाँ भैया, लेकिन जब पैसा रहत है ना, तो आपको पूछबो करिहैं बहुत लोग, नहीं पूछबो न करे कहूँ। हाँ, से बढ़िया भैया पैसा कमाए रहो, जितना कमाए पावा, भरपूर पैसा रहा तोहरे लगे, अथाह पैसा। अगर जिंदगी में कुछ करे के होए भाई ना, सबसे पहिले पैसा कमा, ओकरी बाद, लेकिन पैसा से पहिले पढ़ाई करा, ओकरी बाद पैसा कमा। पढ़ाई के बिना कौनो काम ना होता है आज के जमाना में। शूटिंग वीडियो, शॉर्ट वीडियो बनाता हूँ, कभी कभी लॉन्ग वीडियो बना लेता हूँ। वैसे भी लॉन्ग वीडियो उतना सही बना नहीं पाता हूँ, तब भी बनाता हूँ अकेले। जितना हो रहता है उतना बना सकता हूँ अपने टैलेंट के दम पर, उतना अकेले वीडियो बनाता हूँ 3-4 मिनट का। और गाइज, मैं शॉर्ट वीडियो बनाता हूँ, तो गाइज, हमारे शॉर्ट वीडियो पर सपोर्ट करें, लाइक करें, कमेंट करें और सपोर्ट करें। और भाई लोग हमारे शॉर्ट वीडियो को सपोर्ट भी कर रहे हैं, मिलियन में व्यूज भी गया है, तो इसीलिए जैसे सपोर्ट कर रहे हैं, ऐसे हमारा सपोर्ट करते रहें। आपको हम शॉर्ट वीडियो में मिलते हैं, तो जो गलतियाँ हो उसे क्षमा करें अपना छोट भाई समझ के।